हेलो। हाँ अम्मा। नमस्ते अम्मा, और ठीक है? हाँ, का बताई अम्मा, यही तोहरे दामाद बड़ी नौटंकी किहे हैं। हाँ अम्मा, हमसे कहत हैं कि सब काम कइ लियो और तुहें लाए के चलब घुमावे। और जब हम सगरो कमवा राती के हमसे कहिन, हाँ सुनबू पहिले बतिया हमार, तू तो हमइन का गुस्सा लागत ही अम्मा, पहिले हमार सुन लियो। रात मा हमसे कहे कि जब तू सुबेरे उठबू 4 बजे, सब पूरा काम कइ डउबू, गाय भैंस खवाए डउबू, दुआर मुहार बहार डउबू, गोबर फेंक देबू, तो तुहें सबेरे लइ चलब अयोध्या घुमावे। हाँ, अपनइ कहे। अरे जब सुबेरे उठेन तो, अरे सुनबू, तू तो हमार गलती नाहीं लेतिउ। सुबेरे उठेन, पूरा दुआर बहार के लीप डाएन, गोबर जौन है सब फेंक के पाथि डाएन, गाय भैंसी के सब खवाए डाएन, निकाल डाएन, इनहू के चाय पानी देन, खानो बनाए लेन। फिर हम कहेन कि लियो गेदहरवा के पकड़ लियो, तैयार होइ जाई। तो कहेन कहाँ तैयार होबू, कहूँ जाए के नाहीं, चुपाई मार के घरे रहो। हाँ अम्मा, तू लेकिन बहुत बहुत दुष्ट हो, हमार एको गलती नाहीं लेतिउ। काहो कहतिउ? रोज ऐसे काम कइ लिया करी, कहियो लेहे जइहैं। नाहीं अम्मा, हम कौनो काम वाम ना करबे। हम रोजे नाहीं बनाइत खाना वाना, यही ताईं हम कहियो कहियो कहि दियत तो बनाए लेत ही रोजे। हाँ, नाहीं अम्मा, रहे दियो अम्मा, तू हमार एको गलती नाहीं लेतिउ। हम तो सोचेन अपने अम्मा से बतउबे त हमार अम्मा हमें मंगाए लिहैं, हमार अम्मा हमार गलती नाहीं लेती, मंगइहैं का। रहे दियो अम्मा, हम रखी तई फोन, रखो, हम तुसे ना बतलाबे अम्मा, जाओ।